पतोहिया, पतोहिया रे, ओ पतोहिया। हाँ सासू अम्मा, आइत है, आइत है। हाँ सासू अम्मा, गोहराए रहो, कुछ काम है का? हम कहित रहे न पतोहिया कि आज आलू पराठा बनवाए दे। अरे सासू अम्मा, तुम तो बिल्कुल हमरे मन की बात पहिचान लेहो। आलू पराठा सुन के तो हमार जीव खुश होइगा। बनवा दे सासू अम्मा फिर आलू पराठा। आलू पराठा के नाम ले लेहन तो बहुत खुश होइ गयो। आए, और आज कई दिन से कहित है कि गेहूं और सरसों काटे वाली होइ गए है, तो उकी खातिर टाराबाजी बतौती हो। हाँ? अरे बाप रे बाप, बताओ सासू अम्मा तो हमरे ही बातन में हमहन का फंसा देहिन। वाह सासू अम्मा, अच्छा अब हम जान लेने कि गेहूं कटावे खातिर, गेहूं सरसों कटावे खातिर यही आलू पराठा बनवावत हो। रहा दे सासू अम्मा, तुम आलू पराठा रहा दे बनवावे। और आलू पराठा बनावे खातिर आलू और गेहूं तो हो चाही, आटा तो हो चाही, तब्बे तो कि काहे केरे आलू पराठा बना ले हो? सासू अम्मा खाओ तो चौरन केरे आटा केरी बना दे रोटी खइहो। बताए देते हैं, चौरन केरे रोटी बना खवा दे हो और गेहूं काटे के नहीं खबर है, सीधे सीधे सुबेरे चल के चुप्पे गेहूं काटो चले। वाह सासू अम्मा, यू खेतवा में लेबरन वाला काम हमसे काहे करौती हो? आए मजूर लेबर ढूंढी कहिया काम करा लियो। अरे पतोहिया, गाँव जाओ, ई साइड एको लेबर मजूर नहीं मिलती हैं, सब ई साइड मंडी चले जाते हैं। 800-900 रुपए मंडी है, सब लेबर भर मंडी चले जाते हैं, तो एको गाँव नहीं मिलती है। मिलत होती तो का तुमका देखे खातिर कहतेन कि नहीं, चलो पतोहिया तुम गेहूं काटो चले। लगवा के मजूर धतूर सब कटवा लेतेन गेहूं सरसों दूनो। वाह सासू अम्मा, कहते गाँव मजूर धतूर नहीं मिलते हैं, को कहत नहीं मिलते हैं, सबका मिल जाते हैं, सब लगा लगा कटवा लेन है, तुमका मजूर धतूर नहीं मिलते हैं। आदमी हियाँ पूजा पाठ करत है, तौन पत्थर में हियाँ भोले बाबा ढूंढ लेते हैं, और तुमका गाँव भरे में हियाँ बताओ लेबर मजूर नहीं मिलते हैं। कहो तो सासू अम्मा, तुमका हम लेबर मजदूर ढूंढ देई, बताओ, कहो तो हम व्यवस्था कराई। हमका इससे नहीं मतलब है, चाहे गेहूं काटे मजूर लेबर, चाहे तुम सब कोई काटो, गेहूं काटे के चाही, बाकी हम कुछ नहीं जाने थे। वाह रे सासू अम्मा, अगर लेबरो मजूरन से कटवावे के रहे, तो हमसे बताए होते तो हम कब का तुमका लेबर मजूर ढूंढ देहे होतेन। ये टाल मटोल हम थोड़े करतेन काटे खातिन गेहूं। बैठो सासू अम्मा, अब्बे हम चली थे, तनी घर से हो आई, लौट के आई तो फिर तुमका चली लेके हम मजूर ढूंढवावे। देखे भैया बहिनी, हम तो बहुत होशियार निकरेन, अब हमका गेहूं न काटे के परी है, अब मजूर ढूंढ देबे, बस सासू अम्मा कटवइहें जाए गेहूं। देखित है, वही अगली फसिल में नहीं लेबर मजूर मिले रहे, अभी देखी जाए कहाँ से मजूर लेबर लेके आई हैं, तो देखित है इनका। अरे मोटकी, हमका कहाँ ले जा रही हो? आए, हमका तो लागत है कि कोई केरे घर का ले जाती हो। अरे सासू अम्मा, तुम कहती रहो कि हमका लेबर चाही गेहूं कटावे खातिर, तो वही सरसों गेहूं कटावे खातिर लेबरन केरे घर का तुमका ले जा रहन। कलुआ क अम्मा, ओ कलुआ क अम्मा। हाँ, हाँ, जिज्जी, का है? रुको, वो आई थे। सासू अम्मा, वो देव आ रही है अब्बे, उनसे जौन बतलाए क होए बतला लियो। अरे, तुम लइका आई हो, तुम जनती हुई हो उनका, तो तुम बतलाओ, हम का बतला ले, हम तो उनका पहचानतो नहीं है। काहे जिज्जी, आज तुम आए गए इधर, कहाँ आए गए घूम घाम के हमरे खियाँ? अरे नाही, घूमे घामे हम नहीं आए हैं, आए हैं अपनी सासू अम्मा के यहाँ, लेबरन की जरूरत रहे, वह उनका लेके आए हैं लेबर ढूंढावे। अरे सासू अम्मा, बताओ ना इनसे काहे खातिर आई हो इनके घर का? हम का बताई, तुम आई हो लइके, तुम खुदे बताओ, हम का बताई? अरे काहे खातिर कहुआ सुनवा कर रही हो दोनों सास पतोहिया? अरे जौन काम हो तो बताओ हमसे। अरे कलुआ क अम्मा, वो थोड़ा गेहूं सरसों काटे के रहा है सासू अम्मा के यहाँ, वही आई रहा है, कहती रहा है, चलो लेबर नहीं मिलती है, लेबर ढूंढवा लाओ चले। अरे तो का करे के यहाँ गेहूं काटे के रहा तो अच्छी बात है भाई, सबके गाँव राव में यहाँ गेहूं कटवाई थे, सरसों कटवाई थे, तो का तुम्हार गेहूं सरसों ना कटवाईबे? देखे सासू अम्मा, जैसे आए न एक बार कहे न, जब फट देनी तैयार हो गई कटवावे खातिर। बताओ तुम कहती रहा हमका लेबर नहीं मिलती ही। अरे जब कोई घर का जइहो ढूंढे तब्बे तो मिली है लेबर मजूर, का कहूँ दुआरे दुआरे थोड़े घूमत है, उनके घर में जाए क परत है, चार घरन के चक्कर लगावे क परत है, तब जा लेबर मजूर मिलत है। अच्छा यू बताओ, गेहूं काटे खातिर तो ई सखर लीन है, लेकिन इनसे पूछो पैसा कितने ले हैं गेहूं कटाई? अरे यह बात है कि सासू अम्मा पूछती हैं कि पूछा इनसे पहले कै रुपया ले हैं गेहूं कटाई। यह बात तो तुम कलुआ क अम्मा जानती हो बहुत अच्छी तरीके से नहीं, काहे से नहीं कि जैसे पैसा कौड़ी क्यार होती है तो मजदूरन के यहाँ पैसे पहले तय हो जाते हैं तो ज्यादा ठीक रहते है, और पहले तय न करो, बाद में यहाँ जब आवत है, जब खेतवा में पैसा मांगत है तो बहुत लड़ाई हो लागत है, तो वो सब अच्छा नहीं लागत है, गाँव समाज में यहाँ बेइज्जती हो लागत है। तो बता दियो पहले पैसा कै रुपया ले हो, तेमा बाद कोई झंझट ना हो रुपया पैसा लेके। अरे जैसे सबके खेतवा जाइत है काम करे, जैसे पैसा सब कोई देत है, वतन पैसा तुमहू दे दियो, तुमसे का ज्यादा थोड़े ले लेबे। देखे सासू अम्मा, जत्ते सबसे लेती हुई है, वत्ते तुमहू से ले हैं का, तुमसे फाजिल न ले हैं। वह बात तो सही है, हमहू मानित है, लेकिन यू तो पूछ लियो पहले इनसे कि कै रुपया ले हैं गेहूं कटाई, यू बतौते नहीं है, घुमा घुमा बात करती हैं। अच्छा तुम बताओ कलुआ क अम्मा, एक बार बता दियो कि कै रुपया ले हो गेहूं कटाई, तेमा हमरो मन संतुष्ट हो जाता है, और नहीं तो हमरे मन में चला करी कि पता नहीं कै रुपया लिए, पता नहीं कै रुपया लिए, बता दियो तो ज्यादा अच्छा रही। अरे अम्मा, हमसे तुमसे कोई दुश्मनी नहीं है। पूरे गांव भरे में यहाँ 1000 रुपया बिगहा लेत है गेहूं कटाई, सरसों कटाई, तो वत्ते तुमहू से नहीं ले लेबे, तो इमा का बहुत ज्यादा थोड़े होइगे। सुनो सासू अम्मा, कहती हैं 1000 रुपया बिगहा सबसे लेती हैं, तो हजारे रुपया बिगहा तुमहू से लेबे गेहूं सरसों कटाई। वाह रे पतोहिया, बताओ, पार साल कटाए गे रहा है वही तो 500 रुपया बिगहा लेत रहा है, अब आसो ही 1000 रुपया बिगहा ले हैं, अतना ज्यादा महंगा होइ गा है। ऐसा काहे हमका लागत है पतोहिया, कि हमसे कुछ ज्यादा रुपया बतावत है बढ़ाए बढ़ाए? अरे सासू अम्मा, कहती हैं कि बहुत ज्यादा रुपया तुम बता रही हो, पार साल 500 रुपया रहा है, आसो 1000 रुपया बता रही हो, लेबर चार्ज इतना महंगा होइगा। अरे अम्मा, महंगा का, हर चीज तो महंगी है, देखत हो, दाल, लोन, सब्जी सब कुछ महंगा है, गैस, पेट्रोल, तेल सब कुछ तो महंगा होइगा है। आए तो का लेबर की मजदूरी ना महंगी होई, वह तो महंगी होई। हाँ, मानित है सब कुछ महंगा होइगा है, लेकिन इतना नहीं महंगा होइगा है कि दूना महंगा होइ जाए। अरे अम्मा, जब सब चीज महंगी है तो मजूरन की मजूरी कहाँ कम होइ जाए, तुमहन बताओ। अगर कम होइ जाए तो मजूर कहाँ काम कर पइहें, परतै नाहीं उनका। हाँ, बात तो सही कहो कलुआ क अम्मा, काहे से नहीं कि अब सब कुछ तो महंगा है, कोई चीज सस्ती नहीं है, तो मजूरी तो महंगी होबे करी, तो फिर का बताई। तो सासू अम्मा बताओ फिर, कही इनसे गेहूं कटावे कहिया कि ना कही? सुनो पतोहिया, अब चलो इनसे कहि देउ, फिर अब घर मा सोच के बतइबे चले। चलो कोनो औरे खिया देखा जाए, ये तो बिल्कुल अतनी महंगाई बता दिहिन कि कुछ कहा के नहीं, गेहूं न कोई कटाए पाई। बताओ जिज्जी, फिर कुछ बतायो नहीं, कब से कटाई हो, काल से कटाई हो कि परसों से कटाई हो? अरे कलुआ क अम्मा, का कहत रहा, अब घर का जाई, वो देखो सलाह करी, फिर तब लौट के बतइबे। चलो पतोहिया घर का, फिर अब लौट के बतावा जाए इनसे। गेहुआ कटते निक लगे हो, चलो गेहुआ कटाई, गेहुआ कटते निक लगे हो, चलो गेहुआ कटाई। गेहुआ कटती मोरी सासू जी आई, गेहुआ कटती मोरी सासू जी आई, पानी दाना नहीं लाई हो, चलो गेहुआ कटाई। पानी दाना नहीं लाई हो, चलो गेहुआ कटाई। गेहुआ कटती निक लगे हो, चलो गेहुआ कटाई। गेहुआ कटती निक लगे हो, चलो गेहुआ कटाई। गेहुआ कटती मा जेठनी मोरी आई, गेहुआ कटती मा जेठनी मोरी आई, दाना पानी नहीं लाई हो, चलो गेहुआ कटाई। दाना पानी नहीं लाई हो, चलो गेहुआ कटाई। गेहुआ कटाई निक लगे हो, चलो गेहुआ कटाई। अरे पतोहिया, अब हमका कहाँ ले जाती हो हाथ पकड़े? अरे सासू अम्मा, लेबर ढूंढे ले जाइत है, और कहाँ ले जाइत है? अबही एक जगह गई हो तो देखे हो, 1000 रुपया बिगहा बताइन है, अबही दूसरे खिया बाकी रहि गा। अरे सासू अम्मा, लेबर ढूंढे के है तो लेबरन के दुआरे तो जाए के परी, का घर बैठे नहीं लेबर मिल जाते हैं? अरे उनसे जाके बातचीत करे के परत है ना, तब मिलत है, ऐसे नहीं मिलत है। अरे तो पतोहिया, तुमहन जाके बातचीत कर लेती हो, हर जगह हमका काहे दौड़ा दौड़ा साथे ले जाती हो? अरे पतोहिया, हमका बेकार हाथ पकड़ के खींच के ले जा रही हो। बताओ, हमार करिहाँ पिरात है, ऐसे नहीं चल पाती है, घुटना पिरात है। और बताओ, तुम हमका ऐंचे ऐंचे सब कहूँ ले ले जाती हो। अरे सासू अम्मा, हर घर का तुमका काहे लेके जाती है? इके खातिर लेके जाती है कि जत्ते महंगे सस्ते जौन लेबर हैं, तो कम से कम तुम अपने आँखिन से देखिहो, कानन से सुनिहो तो, हैं, और बात कर लिया हो। और अगर हम बतइबे तो यहाँ कहिहो कि या कहूँ ऐसा होई, मुँह का बका दी सोई कि अत्ते न अत्ते लियो, बस आधे पैसा हमहू ले लिया पाए। तो इके कारण तुमका हम सब कहूँ ले ले जाती है। अब तो या की के हियाँ ले चल रही हो, कतनी दूर है भाई, तो गाँव नहीं दिखाते, कहाँ ले जा रही हो अब? देखो सासू अम्मा, उधर खेतवा में देखो, दूर से दिखाई पड़त है, बैठ गेहूं काटत है खेतवा में। हाँ सासू अम्मा, जल्दी जल्दी चली आओ, बस लग के आए। और का हाल चाल चिंकी मम्मी, गेहूं हूँ कटाई चालू होइ गए? हाल चाल तो सब बढ़िया है हमारे, आपन बताओ, सास बहुरिया आज कहाँ निकल परे हो? अरे घूमे का निकरे रहन सास बहुरिया, और जो है सरसों गेहूं कटवावे के रहे, वहाँ आए रहन लेबर ढूंढे खातिर, तो हम कहन देखी चले तुमका कहाँ हो, तो पता लग खेतवा में गेहूं काटत हो, तो फिर हियाँ चले आए सास बहुरिया दोनों जनी। वाह रे जिज्जी, ऐस कौन बात है भाई, जब सबके गेहूं धान कटवाइत है तो तुम्हरे कटवा देबे। हमार तो यह काम है, यही सबके सरसों, गेहूं, आलू, जौन काम होत है, जो कोई बोलावत है तो सबके जाइत है करे, तो तुम्हरे में काहे न करेबे जिज्जी? अरे पतोहिया, इनसे यूं तो पूछो कि गेहूं सरसों कटाई कै रुपया लिया है? हाँ ठीक है सासू अम्मा, पूछित है। अच्छा चिंकी मम्मी, यूं बताओ, कै रुपया होई। अरे पतोहिया, एक जगह लइके गए तो 1000 रुपया बिगहा बतावत है, अब दूसरी जगह लइके आई हो तो 800 रुपया बिगहा बतावत है। अरे अम्मा, तुम तो पैसा सुन के मार घबराए गयो। अरे पैसा सुन के ना घबराओ, इके साथे साथे नाश्तो पानी सब लागत है, वह सुन लियो। सुबेरे सुबेरे छोला पूड़ी और उके बाद में यहाँ शाम टाइम में हमका दलिया देहो और उके बाद में यहाँ जौन है शाम का यहाँ पूरा खाना देहो। हाँ? वाह सासू अम्मा, तुम तो इनकी बातें सुने हो तो लागत है बिल्कुल आँखी चौंधिया गई तुम्हरी का। तो ये बताओ सासू अम्मा, का कहत हो, कटइहो कि ना कटइहो? सुने पतोहिया, अतना नाश्ता, अतना खाना, अतनी डिश ही बता देहिन कि उतना डिश तो मनई रिश्तेदार आवत है, वह नहीं फरमाइश लगावत है कि हमका यू चीज हो चाही, वो चीज हो चाही। यो बताओ बच्ची, यह तना सबके खेतवे गोहूँ धान तुम काटे जाती हो, तो यह तना सबके हियाँ मंगती हो सब कुछ खाए पिए खातिर। अब अम्मा ज्यादा लेट ना करो, जौन बात होए साफ साफ बताए दियो। हमका गेहूं काट गई है, दूसरे कामे से जाए के है, हमरे कामे में यहाँ हानि हर्जा ना करो। नाहीं नाहीं बच्ची, तुम हमरे खेतवा में रह दियो, गेहूं काटे जाए गई है, हमका गेहूं नहीं कटावे। जितना कोई नहीं मांगत है उतना तो तुम मांगती हो, हमका गेहूं नहीं कटावे। नहीं कटवावे के अम्मा, कोई बात नहीं है, हमका कोई दिक्कत नहीं है। हम काम काज करे वाले आदमी हन, तो हमका ना तुम्हरे मिली, दूसरे के मिल जाई। हम आज काटे छुट्टी पाइबे, दूसरे के काटे लगबे। हम तो कहित रहा अम्मा, अत्ते आदमी तुम्हरे घर मा है, अपने घरहन मा ना घर भर काट लियो, तो काहे कोई के यहाँ नाश्ता पानी दिए के परे, काहे कोई के यहाँ जाए के परे, काहे पैसा दिए के परे कटाई पिटाई? हाँ, बात तो सही है बच्ची, तुम कहो, जो हमरे घर मा सब कोई काटिन लेते तो काहे तुम्हरे दुआरे हम अइबे करते? इन्हें सब हमार नाक कटाए हैं तो का करी? पतोहिया हमरी वह तन की है, जो कहो कि चलो गोहूँ धान काटि लाओ, चलो सरसों काट लाओ, तो ये कही है, "नाही, हम फेशियल कराए हैं, हमार फेशियल खराब हो जाई, हमार चेहरा खराब हो जाई," तो ये कटहन नहीं जाती हैं भतार काटी एक्को, तो का करी? यही खातिर तो हमका आवक परा तुम्हरे खियाने, हम अइते भला। अच्छा, यू बताओ अम्मा कि तुम्हरी पतोह कहती हो घामे में जइहैं तो फेशियल खराब हो जाई, करिया हो जइहैं, हैं? बताओ, हम पंजे काटे जइबे तो हमरे पंजन के घाम नहीं लागत, हम पंजे ना करिया होबे, हैं? तो पैसा मांग लेते तो कहियो वत्ते ने वत्ते मंगती हैं। अच्छा, एक बात बताओ, अपन तो लौनिया लगा दे हो, जरूरी थोड़ा है कि जौन काम तुम करो वह काम हम करी, हैं? जौन तुम काम करी हो वो काम हम ना कर पेबे तो कितना कर लेब? एक तो गाँव जल्दी मजूर मिलत ही नहीं है, सब मंडी चले जाते हैं और मंडी में यहाँ उनका बढ़िया 1000 रुपया दिन मिलत ही है, जाते हैं आराम से काम करत, संझक पैसा ले ले चले आवत हैं। यहाँ गाँव में यहाँ गेहूँ काटे जाते हैं कोई खिया तो कोई हाली पैसो नहीं देते, उधार कोई देते हैं, यही से नहीं गाँव में यहाँ लेबर मिलत ही नहीं है। और जौन एक आध मिल जाते हैं तो तुम उनसे कटवावा नहीं चाहती हो, कहती हम महंगे हैं। अरे बच्ची, हम करवावा तो चाहते हैं काम अपने खेतवा में यहाँ तुमका, लेकिन तुम बतौती हो अतने रुपया, तो हमका तो इतना तो लूट लिया हो, तो हम फिर अब का करी? बताओ जिज्जी, इतना घाम होती है, इतन के घामे में यहाँ आलू खोदाई है, मनइन के सरसों कटाई है, गेहूं कटाई है, सब कुछ काम करवाई थी, चार पैसा नहीं खातिन तो करी थी है, उन्हें हमरे जो चार पैसा हो तो हम काहे कोई खिया जाई घामे छाही में यहाँ करे? करावक हो जिज्जी तो बताओ, और कोई बात नहीं है, हमरे बहुत काम है, हम घर मा नहीं बैठी थी है। कुंवार कातिक में यहाँ के घर मा बैठी जाई, जब काम करबे तबे चार पैसा मिली है। काम करावक हो तो बता दियो, ना करावक हो तो बता दियो, हम दूसरे के कर दियो। तो का कहती हो सासू अम्मा, बताओ भाई, कहो तो कटावे खातिर कह दे इनसे, नहीं तो फिर रह दी। अगर पतोहिया तुम्हरे पास रुपया होए, दई के कटावक होए तो तुम कटाए लियो, हम तो भाई इतने रुपया दई के ना कटवा पेबे। काहे से नहीं कि इतने रुपया मंगती हैं, ऊपर से खाना मंगती हैं कि शादी ब्याह फेल हो जाए मनई, तो कहाँ इनसे कोई कटवाए पाई? एक बात बताई अम्मा, जेके खेतवा में काटी थी है, ये कोई मामूली आदमी नहीं है। बताओ, जितने रुपया मांगन, उतने रुपयो दे, और भर पेट खानो दे दोनों तीनों टाइम, और संझक नगद रुपयो दे हमका। कोई वैसे वैसे आदमी के नहीं गेहूं काटी थी है, जाने हो? चली बच्ची, देखी चले कहाँ गई हैं सासू अम्मा। चली देखी सासू अम्मा, पता नहीं कहाँ गई हैं, दिखाई नहीं पड़ती हैं, कहाँ चली गई। अरे सासू अम्मा, ये मुंगरी लेहे कहाँ जाती हो? मुंगरी ना लेके आई तो का करी? बताओ, याक के घर का लेके गई रहा तो 1000 रुपया बीघा बताइसी है, याक के घर का लेके गई हो तो 800 रुपया बीघा बताइसी है, हैं? तो बताओ का करी? मुंगरी मार के क्या मार खाई हो कि तुम गेहूं काटे चली हो? ऐसे मजूरन के घर का लेके हमका गई रहो मजूर करे, अकी वी तो मारे पूरा हमार घर ही नास कइ दिया है। चार दिन गेहूं न कटी है, मरी है, सब नास कइ दिया है। इनके तनके तो मजूर हम पहली बार सुने हैं, न तनिए तने व्यंजन खाए खातिर मंगती हैं। अरे सासू अम्मा, यू बताओ, कोई कहीं अपने खेतवा में लगाई हो, वो तुम गेहूं, वो धान, सरसों काटे खातिर, तो बताओ, वही तुम्हार मेहनत करी है, तो वही खाई है ना, का भूखे भूखे सारा दिन काम करी है? लगावत है लेबर, लेकिन इतना कोई नहीं खवावत है, जितना ई बतौती हैं। आदमी अपने घर से खा पी के आवत है, हियाँ उनका 10, 11, 12 बजे जाके यहाँ नाश्ता लंच में दीन जात है कुछ, और उसके बाद दोपहरे जाते हैं अपने घर का फिर खाना खाते हैं, हैं? और लौट के यहाँ बतौती हैं, "अतना ने वतना, वतना ने वतना, अतना हमरे कहाँ धरा जो हम खवा देबे। बतौती हैं हमसे कि हम ऐसे आदमी केरे गेहूं काटित है जो ऊ हमका रुपयो देई और पूरा खानो देती है, नाश्तो देती है, ओके बाद में संझक नगद रुपयो देती है, सब कुछ करती है। ऐसा ऐसा बतावे लागत है लेबर कि आसमान छू लेते हैं। जैसे लागत है हम कबहू जिंदगी में ना लेबर लगाए हैं, ना कबहू लेबर देखे हैं। देखे बूढ़ा, तुम तो कहती रहो कि मजूर नहीं मिलती, मजूर नहीं मिलती है। आए बताओ, मजूर ढूंढा गए, जब मजूर मिलबो कीनी तो बताओ, खाली उनका खवावे खातिर, नाश्ता दिए खातिर, पैसा दिए खातिर, बताओ, पीछे हट गए गेहूं कटावे। ऐसे सुनो एक बात कान खोल के हमार, हमका इनसे गेहूं नहीं कटावे के है, जानो? तो बूढ़ा, उनसे न गेहूं कटवाइहो तो को काटी गेहूं? गेहूं तुम कटिहो और को काटी? जो बताओ, हमका तो कह देहो गेहूं काटे के यहाँ, और जब हम गेहूं काटे चले जइबे तो ये घर का काम को करी? हैं? ऊपर से आर्डर लगौती हो कि हमका नहुआओ, छटाओ, हमार कपड़ा छाटो, हमार गोड़ हाथ दबाओ, आए मूड़ दबाओ, ये सब तुम्हार को करी गेहूं काटे हम चले जइबे तो? हम तो कहित रहे कि चलो कलुआ करी अम्मा से कह दियो तो कटवा दिए गेहूं, और वो चिंकिया के मम्मी ज्यादा रुपया बताइस रहे, कलुआ के मम्मी कम, और वो खानो नहीं पीना बताइस रहे कुछ, तो चलो वह के लगे वह से कह दियो कटा दियो। और अब हर जगह पैसा नहीं देखा जाते हैं, कामो देखा जाते हैं कुछ, जो कोई काम करी तो पैसा तो लेबे करी। अब बताओ, घर में खाली दुई जनी है ना, और कोई तीसर हइयो नहीं है कटवैया जो कोई कटवा ले। तो बताओ, कहो घर का काम देखा जाए, हरहा गोरू देखा जाए, कंडा गोबर, और कहो तो गेहूं काटे जाए, कहो तुम्हारा काम कीन जाए, कौन कौन काम कर लीन जाए? वह हम कहित रहा कि लगवा के यहाँ कटवा लियो, छुट्टी मिल जाए। चलो कलुआ क अम्मा लगे चली, कह दे चला तो वो कटवा दिए, और नहीं तो फिर परेन रही है गेहूं। कलुआ क अम्मा, ओ कलुआ क अम्मा, कहाँ चली गयो? हाँ जिज्जी, बताओ, सलाह वलाह करके आए गयो? हाँ कलुआ क अम्मा, आए गन सलाह वलाह करके। काहे से नी कि हमरे हियाँ बूढ़ा कहिन कि बताओ, जब अपने हम जान पहचान का आदमी काटे गेहूं, तो हम काहे दूसरे से नी कटाई, काहे दूसरे के पैसा देई? जौन पैसा हो तो अपने आदमी पावे। तो एक बात बताई कलुआ क अम्मा, अब कुल कालीन से नी है लगा दियो काम हमरे खेतवा में काटे, तिमा जल्दी कट जाए। अब का बताई जिज्जी, अगर तुम लौट के न गई होती तो चाहे कल से लगा लगा देते, लेकिन लौट के चली गई हो तो और एक लोग आई रहे कहे, तो उनके में सखर ले हैं, तो अब काल उनका काटब, फिर परसों तुम्हरे में लगा लगइबे, वही 2 दिन तो टाइम ना लाग पाई। तो सासू अम्मा, अब 2 दिन के बाद ही बताई नहीं है, तुम तुरंते बताओ नहीं रहे तो कोई और के रंग सखर लिही नहीं है। अब 2 दिन के बाद ही बताई नहीं है कि कटोइबे। चलो ठीक है पतोहिया, फिर का करे कि हाँ, 2 दिन बाद काटे चाहे 3 दिन बाद काटे, जब काटे के होई मौका तो कटिहैं और का। चलो कलुआ क अम्मा, कोई दिक्कत नहीं है, तुम जब 2-3 दिन में टाइम पायो तब काटी देहो हमार सरसों गेहूं और का। लेकिन एक बात बताई थे जिज्जी, जे रुपया में तुमसे हम बताए रहन, ते रुपया में अब ना हम काट पइबे गेहूं। काहे से जब अपनी बूढ़ा से नहीं हम कहन जाए, तो हमका भाव तो पता नहीं रहे। जब बूढ़ा से नहीं पूछन जाए, तो बूढ़ा कहिन कि 1500 में चलत ही है रेट, और बताओ तुम उनका 1000 रुपया में बताए बैठी हो। और जिज्जी एक बात है, अपनी हम बूढ़ा से यह कह दे हैं कि तुम चाहे दूसरे के 1500 में कटवती हो, चाहे 1600 में कटवती हो, लेकिन हमारी खास रिश्तेदार ही, खास ही समझो, रिश्तेदार होती है जानो। नहीं तो हम कहे हैं कि हम 1200 में काट देबे और 1500-1600 की कोई बात नहीं है। वाह बच्ची, तुम तो खूब कस के पैसा बढ़ायो। बताओ, अबही 2 घंटा 3 घंटा नहीं भई हैं, और जब आयन दोबारा तो तुम्हार रेट बढ़ी गया तुरंते। अरे अम्मा, जाए के यहाँ कहूँ पूछ लियो जाए गाँव भरे में यहाँ, हम अगर महंगा बताई थे तो बताओ, सबसे कम में बताए हैं, कम से कम रेट तो मालूम करो जाए, इस समय लेबर चार्ज का है। तुम तो ऐसी बात करती हो जैसे लागत है हमका एकदम गरजू समझ ले हो कि हम न काटे जाबे तो इनके गेहूं न कटिहैं। तब अम्मा, अब इनसे अगर गेहूं न कटवइहो तब किससे कटवइहो, तब को काटी? पहले जो कहा जात रहा है कि मजूर लगा लियो तो कहत रहे हमका मजूरे नहीं मिलत है, मजूरे नहीं मिलत हैं। अब जब जाके यहाँ मजूर ढूंढ के दे हैं तो अब पैसा देत में कर्रा परत है। अब कहती हो हम ना लगइबे गेहूं काटे। अब एक बात कान खोल के सुन ले, चुप्पे चाप घर का चलो। अब बढ़िया जूड़े जूड़े 4 बजे उठ के गेहूं काटे जायो और जूड़े जूड़े गेहूं काटो, लौट के आओ तब घर का काम करो, सारा काम हम कर लेबे। बस मिल बाँट के काम कर लीन जाए, जानेउ। पैसा कोनो हुआँ डाँड़ में नहीं फरत है कि डाँड़ में फरत है, मेहनत लागत है पैसा कमाए में है, जानेउ। और यूं तुम ना सोचो कि अत्ते रुपया मांगे हैं तो अत्ते रुपया इनका हम दे देबे। अतने रुपया हमरे पास कहाँ धरे हैं कि जो आवे, जौन लेबर तो मुँह मांगे दाम नहीं लिए, हम मुँह मांगे ओका दे दी। अब यहाँ खड़ी ना रहो, खड़े खड़े मुँह ना ताको, हम चल रहे हैं घर का, आओ जल्दी। हाँ? अब मिल गवा तुमका तसल्ली, आए? बताओ, अब हमका गेहूं कटावे में फंसा दे हो। अब हम गेहूं काटी, हमरे गर्ज है, तुम्हार गर्ज नहीं है पैसा लिए के रे। अब बैठो घर मा, हमका तो लागत है तुम्हार मनु नहीं रहा गेहूं काटे के हमार, तो वह ऐसे नहीं उल्टा सीध बातें करे हो, तमाम पैसा बढ़ा के बता दे हो। तो अब बैठो घर मा, हमहू जाई अपने घर का, देखी चले बूढ़ा का करती हैं। तो भैया बहनी, आज की हमार वीडियो कैसी लगी, कमेंट करके जरूर बतायो। और हाँ, हमारे चैनल को सब्सक्राइब, वीडियो को लाइक करना ना भूलो। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में ऐसे ही, तब तक के लिए बाय बाय।